मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो सीटी बजा रहा था, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं? निमहुर काटू, तोहरे तमीज न भय, बुढ़ाए गया, दुई लड़के के बाप होई गया, हैं? 15 साल बियाहे क होइगा, और दूसरे के देखे बहुत गवनई गावत है। केहू बहिन बिटिया तोहरे आगे से निकर ही ना सकती, अतना अहा तू अबहीं। ए रंगीला, काहे रिसियात अहा? हम तो ठीक गवनई गावत ही। अब जनती नहीं अहा कि तोहरे जस कोई सुंदर है ना गाँव मा, तो का करी? अपने औकात में रहा, आपन जबान कंट्रोल कइके बोला, ना जौन तोहार मेहरारू है ना मोटका भैंसिया, उनसे कहि देबे हम। आपन मेहरारू तो संभारी ना जाती है, दूसरे के मेहरारू बहुत कहत है। अपने मेहरारू कबो पता लगाया, सबेरवा 5 बजे, संझवा 5 बजे कहाँ जात ही, कहाँ आवत ही? दूसरे का एक देख के मैं तो रास्ते से जा रहा था। पहले अपने खोज खबर राख ले, तब पता चले दूसरे का। ले जा लैपटॉप पे चला जा। अच्छा, अच्छा, माफ कइ दा। आज के बाद अस हम ना करबे, जाओ। ओ छेंदी कटाऊ, बुढ़ाई गए। जब से आयन बियह के आज तक इनका यह आदत सुने मा आवत है। कौन ऐस बराती न होए जहाँ एक कूटा न गा होए, कौन ऐस नाच बा नौटंकी भय होए जहाँ न एक कूटा जाए। यह इनका हरकत यह है, जैसे देखिए तैसे शुरू हो जइहैं। एक बात तो ई सही कहि गए। चलो, हमार आदत खराब यह है, ओकरे लिए हम डांटा गएन, कौनो बात ही ना न। लेकिन हमरे घर का मेहररुआ ई सही में दुई टेम निकरत ही डोलची लेहे। ये कहाँ जात ही, कौनो खोज खबर इनके ना आया है। अब हमका परधी लागे के परे, पता लगावे के परे, ई मोटकी कहाँ दूनो ललकी और दखिनाही के लइके जात है। तीन के तीना उड़त ही, हमरे समझ ना आवत कहाँ जात ही इन्हन। अगर हम पता ना लगाइ लेहेन, त हमरा नाव बनवारी पांड़े ना आए। और जैसे पता लगाइब, कौनो गलत बात निकरी, तो देखा मोटका के करिहाव न तूरेन, तब हाव। बड़की जिज्जी, देखा कतनी देर होइगा दखिनहा का। बोलावा, आवाज दा, चली, टाइम होइगा हमार तोहार, काम धाम देखा जाए। हमें यही पितकोप लागत है, पता नहीं निकरइन का ना होता है। और तुम्हें पता है कि ऐसा चीज में देर ना हुए चाहिए। जब टाइम होइ गए तो होइ गए, मन कहि दीस तो कहि दीस, फिर कोई के रोके ना रुके के रहता है। अरे कहाँ जात ही आज दुलहिन लोग? रोज संझा सकार निकर लिया थू डलची लै लै। कहाँ है दखिनाही के ले जात या? हमही दखिनाही कहे है कि तनी हमर लागी एक कप चाह बनाई दे, पियाई दे तब जा। तो कहत रही कि अबहीं आउब लौट के तब बनइबे, भय सकत है कुछ बनवाई लागी हुआ। इनके बुढ़ंचा के टोकब जरूरी रहत है। कहूँ जाती है, बस तो ना हाल खबर रखिए, यस बहुत हाल खबर राखत ही हमार सबके। सही कहत यहाँ कि बहुत टोका टाकी करत ही, बतावे के हमें नहीं है। अरे अम्मा, कहूँ ना, खेतवा बरिया के जाई थी, तनी हवा बयार लाग जात है, और बहल्ला वहल्ला रखाए आई थे, तीनों जनी घूम टहर लेई थी। डॉक्टर है आजकल जनती नहीं है, यह बतावत है कि घूमत जा, टहरत जा। अच्छा, अच्छा, जा, जा, यही बहाने खेत बारी तो देखियो वो। जा, हम कुछ ना कहत ही, तनी चाहे जून हुआ था, तो अम्मा लाग जात है। ए अम्मा, गर्मी के दिन आए, त थोड़ा समझा करा बात का। गर्मी के दिन में ना, जल्दी ज्यादा घामे में चाह पीबू त नुकसान करे। तनी ठंडा होए दा मौसम, लौटी थी, अब्बे आई थी, तोहरे साथ लिए चाह बनाई देब, चना वना भूज देबे, कुछ खाई लिहू साथे ओकरे। इनका बुढ़न चक्के बतावे कि जैसे तू चाही का अमलियानिया, हम बहुत ज्यादा कथौ चीज का अमलियान ही। बड़की जिज्जी बोलावा दखिनहा का, हमरे बोलाए चिढ़ जात ही। हैं, पारव कहत हैं, काम कइके बाहर बैठी रहत ही, अपन चल देत ही। हुआँ देखू ना लड़े लागी ही। हम ना चाहित फिर कौनो पंगा होए। तू बोला, हमसे रहा ना जात है। चला बस हमरे अमल लागिन गए है। दखिनाही, ए दखिनहा। आए बड़की जिज्जी, तुहें पता है ना, सब इंतजामो तो करे के रहा, हेर के धरेन तब चला, हमहू जल्दी आने रहेन। ए हाँ, अमल लागी है, तुहू बौरानो हिया। टाइम ला चला जल्दी जल्दी आए के अम्मा का चाय दिए के है। ए बड़की जिज्जी, अम्मा की चाय बनाए के धै आई ही। ए अम्मा, जा अंगना में तोहार चाय धै आई ही कटोरा में कई के। लड़के वहीं पियत हैं, अब माछी हड़ावत है, जा तू पी ला, गोट्टा मंगाए दी, गोट्टा खाए ला। चला, ई काम त तू बड़ा नीक कियो दखिनहा। काहे से कि हुआँ का जानी केतना टाइम लागे, और हियाँ बूढ़ा रहता देखत रहिए तो चुंगली खाए लेइहैं मर्दन से कहूँ जात जात ही। चला बिना देर के है, अब चला बड़की जिज्जी। ये हमार पतोहिए रोज जात ही, जब पूछी तो कहत ही खेते बारी गए ही। जब खेते बारी खाल पूछत कहिए का हम देखे गए रहनी, ये करे का जात ही, ई तो चिंता का विषय है। बज गवा 5, चल दिहीं तीनों जनी। अब 6 बजे लौटिहैं। ना जाने ये सब कहाँ जात ही नियम से। सबेरे 5 बजे, संझक 5 बजे, और एक डलची ले रात ही। ई बात समझ में ना आवत अम्मा, तोसे कुछ बताए के गए हैं कहाँ जात ही? ए बेटवा, हमहू कुछ नाहीं पता। आज पूछी ले है तो कहीं जाई थी खेते में बहल्ला वहल्ला देखे आई थी। जब खेते का हाल पूछत कहिए का हम खेते में गए रहन है। हमरो ना समझ में आत, हमार तीनों पतोह सबेरे 5 बजे और संझा 5 बजे कहाँ जात। अब आज तो ना, आज हमार कंप्यूटर पर बहुत काम परा है, जाइत है दुकानी पर। काल्हि परौं रहब तो इनके पता लगाउब तीनों जनी के। ना तो सबेरे 5 बजे उठ के पछलहरे ये कहाँ जात ही, वह देखे जाब। ए भैया, पछलहरे मान ला जात हो झाड़े वाड़े फिरे, तो वो हमार ना जाया। चला ठीक है अम्मा, तो हम ना जाबे, हमें संझा का टाइम नाहीं ना। भैया का फोन कइ देइत है कि भैया ये सब निकरी हैं, वो खेते इंक्वायरी गा हैं, देखें ये सब कहाँ जात ही। ओहो, चली पड़ी तीनों। सही में हमार भैया फोन कइके कहत रहा कि 5 बजे जैसे संझा होत है, तैसे चल पड़त सबेरे 5 बजे। एन्हन डोलची ले ले जात ही, खेतवो बरिया के नाय जात ही, ना हुआँ से कुछ तूर के लावे, ना कुछ, एन्हन जात ही कहूँ। ये भगवान, कहूँ चक्कर वक्कर त ना चलाए लेहाँ तीनों मिली। अब आखिर चक्कर चलइहैं तो तीनों मिली एक दूसरे से बताए के चलइहैं। मने यस होत है कि केहू कहूँ आपन सेटिंग बनावत तो कोई देवरान जेठान से नाय बतावत, काल का ताना उलाहना मिले। हमरे ई नाय बात समझ में आवत है, कहाँ जात ही ये तीनों मिली। आहा। ए बड़की जीजी, हमार ना रहतवै नाई कटत है। अस लागत है कि न जानी कतना दूर होइगा अड्डवा। एस अमली लागी है बड़की जीजी। मना कहत है यहीं कोनवा में बैठ के तनी के अमलिया बुझाई ले तब चलित। माई नहीं के बकवास ना किहो। हियाँ देख लेहेस केहू ना, त लतना मुकना मार परे। समझियो घरे? तुहें का लागत है, मर्दे हमका तुका ई करे देइहें? पता लगावत होइहें। आज महतरिया पूछिन बैठी हैं। देवराऊ अंगना मा हमसे ऐसे इशारा किहे तो हम इग्नोर कइके चली आएन। हैं, इन्हें के सबके आँखी में गड़े लागी हो आवे। लेकिन कौनो बात ना, ना बड़ी चतुराई से हमहू तुहू काम करा जाए। और जाए के हइये है बहिनी। चला, जल्दी जल्दी चलबू तो रहता पार होइ जाए। अब जल्दी हमहू तुहू पहुँच जावा जाए, समझियो? वह तो, वह बात यह है बड़की जिज्जी, जब चलबू तब रहतवा पार होए ना। अब लाग तो अमलिया हमरे वह का हम बिना अमल के ही, लेकिन का करी? चलत ही। अब देर तो यही किही दखिनहा, कब से घर मा घुसरी रही, हम तो खड़े खड़े इंतजार करत रहेन है, लेकिन नाय मानी, निकर के नाय आवत रही। अरे बड़की जिज्जी, जानत हया ना लड़के निकरे नाय देते। एक ठो कहत है चाह बनाई दे, गोट्टा दई दे, एक ठो कहत कचालू छौंकी दे। जौन अलुइया चुरई धरी रही एक भदियली, ओका काट के बढ़िया लहसुन मिर्चा पीस के ओका छौंकेन और चाह चढ़ाएन अकवारी। अकवारी गोट्टा लावे गएन। ई कहा सब लाए के लड़कन वड़कन का दई के बूढ़ा के सब कई के तब आएन है। जौने अपने सबके ऊपर शंका ना करें, खाए पिए में बाझा रहे, तब तक घूम टहर के पहुँच जावा जाए। ए, बात ना बनावत जा, चला जा, हाली हाली चली रहा। हाँ, बात बनबू, बातें बनवे भर के होबू। सही कहती है बड़की जी, बोली बोली चलो तो रहता ना है सहरियात है। चुप्पा चला जल्दी जल्दी। एन्हन के पीछे पीछे हम्मे चले का परे। हाँ, अगर एन्हन के पीछे न गएन, तो राज पता न चले। कुछ तो एन्हन कांड करत यहाँ, कौनो न कौनो गुल खिलाए यहाँ। पता ना, तीन ठू मर्द पटाए लिहे हैं, एक एक ठू आपन। कहे से हमार भैवा एकवा तो परदेस मा है, और एकवा दुकानी में बाझा रहत है। हमार मोटकी से पटबे नाहीं करत ज्यादा। पता ना एन्हन काव के यहाँ। अरे, तब ना पटे के मतलब मर्दे से ई नाय होत कोई दूसर मर्द कइल्या। अब जवन चीजिया चाही, उ सब तो करबे करी थी। अब एहमा कवन बात यह है? नोक झोंक न होए तो कस रिश्ता? हमरे तो बड़ी चिंता सधाए है। आहा, जाए के जीव जिया, ऐसा लागत है 3 बजे से अमल धाय दे। यह में घड़ी देखत देखत कब 5 बजे, कब 5 बजे तब चली। ये तो घाम बहुत है, ठंडिया के दिना रहा तो जल्दी जल्दी बीत जात रहा, अब ना बीते आवत। आई मोर बड़की जीजी का बताई, हमें तो रतियो में खाए के बदी ऐसा लागत है कि एक ठो मिल जात तो कौनो मेर। ये पहुड़े रहिए बगली, कहिए का कसमसात हो, का कसमसात हो, लेकिन का बताई दिन से। एक दिन कहत है कि तोहरे मुँहे से बीड़ी के महक आवत, हम कहे जाए देते गैस वैस बनी हुए, तो बीड़ी के महक कबो वसना कहवैया मुँहे सूंघे लाग है। अरे, तो मेहरारू के, मेहरारू मर्द के मुँहे से कब तक दूर रह सकत है? महकी तो जाते हुए। हम तो हियाँ से जैसे करी थी, पी थी, राता भर इलायची, लौंग कुल खात जाइत है, ताकि महके ना। वो तो हइये है, मर्द मेहरारू के मुँहे से कब तक दूर रहे। अब लगा तो अउबे करिहें, लगा अइहें तो महके हइये। लेकिन बहिनी, जौने दिन जान पाए गे पलवार भर, जान ला के हाथ गोड़ तूर के धई देइहें। हमार तोहार कुछ हुसियारी चले वाली नाय है। एक गंदी आदत लाग गई, और तीन के तीनों जनी के लाग गई है कि चला एक्को जनी बच जावा जाए। हैं, तो ना ही बचे के नाई ना। तीनों जनी आदत बिगाड़ गे सुकलैनिया के बिटिया। और वही दिन से आदत लाग गए। अब का कही, हम तो चाहित है छोड़ दी, लेकिन छूटे ना, जानो जियरा निकर जाए बेशक। एक दाएं का सोची थी कि पी के तो मजा आ जात है, लेकिन आहा, इतना नुकसानदेह होत है, खांसी आवे लागी, कफ गिरे लागी। हाँ, तनिको जुकाम होत, लंडा के लंडा कफ गिरत है। वो तो हइये है, हमरे अब के जोखमा भर है, ठीक है न हुआ। हम तो समझेन कि दम्मा अम्मा धइल है। तो अब समझ में आवत है कि नशा करे वाले खांसा करिहे, पिया करिहे। पहिले बचपन में हँसी कि ये कौन सी चीज है जौन पियन बिना ना रह सकते। तोहरे सभे खांसा करिहे, पिया करिहे। अब माँ जरा समझ मा, ई बीड़ी के धुआं उड़ावा जाता है। रुका मटका, तोहार हम कुल मजा ना निकारेन, त अपने माई के बेटवा ना है हम, रुका। हमरे त झिनकू के बप्पा जान जात हमार जियरे लइले, काहे से कि उनके बीड़ी सिगरेटे पर रोक लगाएन, कभो कभार पी के चले आवत रहे, वह पर रोक लगाएन। बहुत तमाम झगड़ा भय बा। अब जाने पइहें तो हमारे हुलिन हारी डरिहें, कहिहें हमरे ताईं तो नसकान दिए चीज रही, अपना सीखी तो नाय। बिल्कुल, वह सोचत हाँ झिनकू के बप्पा। लाव करिहइँ अब देई एक लात, ई मोटकी भैंसिया अपना तो बर्बाद है भाई, दुई ठौरे का और बर्बाद किस। मारे का तो एनहनौ का जीव कहत है, लेकिन ये ठहरी भय हो हमार। आज चले इनका दूनों के भाइन से पिटवाइबे। मारी माई, तूर दिहिस करिहइया, कवन आय निमहुर काटा, एकई मौती हुए करे परकवा में नाय पिए का रहा, तब मना कइ दिया, त लात काहे खैंच के मारिस? हमार अखिया वखिया आन्हरी होइ गए, अगवा लाग गए भुइयां में लड़ि गए। दादा बचाओ दखिनाही, कहे आय रे, कहे निमहुर काटे के, कहे खटिया निकारी। अरे मोर बड़की जिज्जी, बड़े जने आइ गए। हाँ जिज्जी, बड़े जने। अरे राम। रुका, तोहार इलाज हम करीत है। हैं, तू घर का इज्जत बेचत यह। तू, हम पियत रहेन बीड़ी सिगरेट, त तोहरे बड़ी बदबू आवत रही। दीनौ जनी हियाँ धुकुर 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 धुआं उड़ाए रहियाँ। रोज सबेरे निकल रही हैं, संझक वहाय सोची। अम्मौ कहत रही, का बात यह हमार पतोहवे जात ही। हम्मे का पता रहा कि ये तीनों मिली कहूँ न कहूँ जाती रहत ही। काहे के जात ही, कहाँ जात ही, यह बात का कौनो अंदाजा ही नाई रहा हम्मे। हे ललका जिज्जी, अब मारी डारा जो हो जाए घरे, का होए, का होए? हाँ दखिनाही, बहुत बुरा। ई तो गंदी आदत यही है यार। बड़े जने माफ कइ दे, हमरे सबके मर्दे से ना बताए, बड़े जने तोरे ग्वाड़े गिरी, हम सब छोड़ी देबे, अब ना आइबे। ई केहू के गलती ना हुए, ना बड़की जिज्जी के, ना हमार गलती हुए, कोई के ना हुए। अरे माई लोग, बड़े जने से माफी बाद में मांग लियो, हम्मे छोड़ावा। कहि दा इनका ये छोड़ दे ना, हम उठ के इनका हुरमुस दिया बा, हम दिया कब ना हमार मार दे। हरामजदिनियऊ, कुकुरियऊ, अतनी तू हरामिन होइ गया हा। मतलब उल्टा कामौ करती है, उल्टा हमका हुरमोस देबू। आवा हुरमोसा, तब बताई तोहार हम, तोहार बहुत सीना जुआरी चलत है। ए झिनकुक बप्पा, तू छोड़ा, कुछु ना, उ कहा जात रहन कि इनसे तो हम माफी मांग लेबे। उ हरदम के आदत यह ना लड़त की कहि देई थी, वह गप्पा से मुँह से निकल गया। मुँह जानते ही बहुत बड़ी गलती के है। हाथ जोड़ी थी, तोरे गोड़े गिरी थी, तू हमार पति प्राणनाथ है, तू हमें छोड़ दा। अब कोई से बताया ना, हमरे तीनों जनी का इज्जत मटिया मेट ना क्या। काल से हम सब कहूँ ना जाबे, कुल छोड़ देब। हमार तीनों जन के गलती ना है, वो नहीं सुकलाइन के बिटिया हमारे सबका बर्बाद की। तोरे गोड़े गिरी झिनकुक बप्पा, एक्को इज्जत ही हमार बर्बाद न किहा, नैहरे ससुरे कहूँ के न रहा। पूरा गाँव बखानत है तीनों जन का, अब पूरे गाँव बदनामी हुए हमार तीन जनी के। हम तोरे गोड़े गिरत ही, ठीक है ना? चला तो ठीक है, केहू से न कहब, लेकिन एक बात कान खोल के सुन ले। घरे में हमरे आज के बाद कौनो भी गलत काम भा, तीनों जनी मारी जाबू, हम भुलाइ जाब कि हम तोहार सबके जेठ ही। हैं, तुहू दुइ जनी कान खोल के सुन ले। चला, हम अपने भइवो से न बताउब, ना हमार भइवो तोहार कटहर डरिहैं। एक बात बतावा, जौने घर के मेहररुए भी बर्बाद रहिहैं, ओकरे घर के मर्दे कैसे होइहैं, हैं? और मर्दन के तो बात छोड़ दे, लड़के का सिखइहैं? तीनों जनी के एक एक ठो बिटिया है, बिटिया का संदेश सीखत यहाँ? तू तीन जनी महतारी हुए का मरी हू, उछिंद हुआ थी, हरामजादी ना, लड़कन बच्चन का पाले मा न पोसे मा मरी जाए रही यहाँ नशा के पीछे। ना, ना, बड़े जने, आज के बाद कौनो गलती ना होए। आप सब बतइहैं, हम बात गलत कहत ही कि सही कहत ही? जौने घर के महतारी बाप सही रहता न चलिहैं, वह घर के लड़के कैसे सही रहता पकड़िहैं? महतारी हमार परेशान ही कि कहाँ पतोह जात ही, भाई हमार परेशान, हम अलग परेशान। आ इनके तीन जनी के अलग राग है, जहाँ देखा हुआँ चल देत, जहाँ देखा हुआँ चल देत। यहाँ संझा सकारे नियम बनाए यहाँ। केहू भी इंसान अगर नियम से वही टाइम निकरे लागे, तो या तो उ डॉक्टर वैद्य के कहा फॉलो करत है, घूमे टहरे जात है, और या तो उ कौनो गलत संगत में पड़ गया है, वह टाइम अमलियाए के जात है। यह वीडियो से यह संदेश मिलत है। आप सबका ये वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिहें।